हमार गावे को मना कहत है। दई राजा सुबेरे में से रिमझिम रिमझिम लगाए हैं, बिना गाए हमसे रह ना जाई, गावे बहुत मना कहत है हमार। अब चली तो खड़ा आवे, चलो सुनो। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ई का है बहिनी, आज मोटका जीजी बड़ी खुश लागत बाटी। आज गौनइयो नहीं गावत बाटी, का बात बा? चली हमहू देखी, काहे का आज मोटका जीजी इतना खुश हैं। अरे जीजी, का बात है, आज बड़ी खुश बाटू, गाना वाना गावत हू? अरे बहिनी, का करी, आज जियरा बहुत हरियर बा। भगवान सुबेरवे से हर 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 बरसत हैं। हम सोचन कुछ गौनइया वनइया होई जाए। हाँ जीजी, ई तो सही कहा थू। आज इतना नीक बयार बहत रहा, पानी वानी बरसो, तहार हम गनवा सुनन, हमसे रह नाई गए। अपने घर से भागी भागी आई बाटे कि जीजी आज बड़ा नीक गाना गावत बाटी। अच्छा ठीक है जीजी, तो और तनका गौती का गौनई हमहू सुनित। हम तो गौते हन, ऊ कहाँ रह गए? तू चली आयो का छोड़ी आयो? इनको पापा से कही थे कि बुलाई दिए। इनको पापा, यहाँ आओ तो, काम बैठू। सुनो तो, कहाँ रह गयो? ना आओ जल्दी। अरे मोटकी बहुत परेशान की है, पता नहीं का का होइ जात है। ई खने में हम्मे बुलाई, ई खने में यहर चिल्लाई, वहर चिल्लाई, एकदम तबाह की रहती। का हो रे मोटकी, कहाँ है? का हो बताओ? ये ना आओ जल्दी से, रंगवा भंग डालत हो। अरे हमार मोटका, कौन काम आई गए तुम्हें बताओ? बहुत तेजी से चिल्लाने जोर से, हम तो चौंक गए एकदम से, हड़क गए। गोड़वा अपने मुड़ो पर रख के भागत पहुँचे हैं। नहीं, जाए के ललकी के बुला दियो तो। हमार बहुत गावे मना कहत है, उ नाई रहती तो नीक नहीं लागत है। तू ना जाने मोटका, कहाँ हमें भेजत ही वो गाँव में मेहरारून के टोला, बड़ा तकलीफ होत है। चलो अच्छा, अब कोनो जुगाड़ लगाई थे, उन्हें फोन फान करवाई थे कोनो लेकिन से, तब अब बुला ली। तू अपन शुरू करो। बा हम जाई थे, उन्हें बुला के लाई थे, परेशान ना हो, मुँह ना फुलाओ। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। चार महीनवा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो बहे पसीनवा। अरे जिज्जी, तो बड़ा नीक गाना गायो। बे आवे दियो, बे ललकी जब आई तब उहो सुन के जान लियो दंग रह जाई तहार गाना। अरे बहिनी, लागत बा कोनो नई मेहरारू आ है का गौवा मा? बड़ा नीक गाना गावत बाटे तो। अबे तो बनवारी भैया हमरे खिया फोनवा के रही कि हमरे घर गाना बजाना होत बाटे, तनका चली होती ललका। अच्छा चलिए देखी। रहे ललकी, बहुत देर से अगोरत रहन। अच्छा ये ललका बहिनी, तुम्ही का अगोरा जात रहा। हमू जिज्जी ये कहत रहन कि ललकी आवत तनका कुछ हो गावत बजावत। आज देखत हूँ मौसमवा कितना नीक बाटे। आज तो गाना बजाने वाला दिन बाटे। दयू राजा बहुत प्रसन्न रहे तो हमार मूड हरियर होइ गया। आज कहन गाना वाना तनका गाई, हम कुछ गाई और कुछ तुहू गाओ। आज हम ई कुल गाना नाई गाई, आज हम फिल्मी गाना गाई, हमरे ना नीक लागत। कोई शहरी बाबू दिल लहरी बाबू हाय रे, पग बांध गया घुघरू, मैं छम छम नचदी फिरा, मैं छम छम नचदी फिरा, मन बोले हिचकोले। अरे जिज्जी, तू तो बहुत नीक गावत हो। सही, दखिनहा दीदी सही कहत रही कि मोटका जिज्जी बड़ा नीक गाना गावत ही। एकदम जान लो जीव खुश होइ गए जिज्जी, तहार गाना सुन के। का करी, तो जनते नाहीं हम गनवा काहे गाई थे। अरे बहिनी, काहे खुश बाटे इतना हम? हमरे अरवा मिला है बहुत दिन बाद, बहुत पुराना वाला, वो बचपन का। अरे बहिनी, हम तो जनते नहीं रहे। अरे हाँ बहिनी, सही कहा थे। एको दोस्त वोस्त रहबे नहीं किहे। अरे हमरे बहुत टेंट रहे, डंडे से मरते। इन्हें नहीं जाने, हमरे घरा भर बहुत टेंट रहे। ये हर बार के बात सुन पोते ना तो बहुत मरते। चलो एक ठो और गाई दो का सुन लियो। नई जेठानी जतरनी मछरिया, पर गइल नून ज्यादा जर के भइल करिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। के उपाय कौन बोला ए दीदी, जनते बानी रउर देवर हवे जिदी, ए दीदी, जनते बानी रउर देवर हवे जिदी। ललका फ्लेवर के लगई है होठ लाली, घरवा में अइहे मुस्की मार दीह खाली, हो खाली, घरवा में अइहे मुस्की मार दीह खाली। अइहा दुपहरिया सट जइहा तू बजरिया, बलम न दिहे गरिया हो दुपहरिया। अरे मोटकी, ते आज का गौवा भर में शोर किहे है? कुछ कौनो बात है, है कौनो बात जरूर, जौन ते हमसे छुपावत है, चुरावत है, और जो कहूँ कौनो बात हम जान पाया, तो लातन जूता तुहैं मारब हम। अरे बहिनी, गाई तो बड़ा नीक, लेकिन बनवारी भैया ना जान पावे। बनवारी भैया जनिहैं ना तो तोहार हुरमतिया बिगाड़ दीहैं। अरे का कहियो, शुभ शुभ बोलो, ई कुल ना जान रही हवे। हमरे दाएं बाएं खेल है। देखो मोटका, एक बात कान खोल के सुन लियो, हम कौनो मेर बात सुन पाएन ना, तो समझ में आई जाए तोहरे। इतना मार पड़ी ना कि दिमाग तोहरा ठंडाई जाई, अब भुलाई जाबो। जानत हो, ज्यादा ना बोला करो बगर बगर, समझे कि नहीं? बात जान पायो तब कहो, समझो कि पहले में ना चिल्लाए लगा करो, पें पें। का करी भैया, मेहरारू से दुनिया हारा है। देखो, अपने अपने सबका बचा के रखो, जमाना जुग जमाना बहुत खराब है। सब पर नजर रखो, तिरछी नजर, जान न पावे। अच्छा भैया लोग, अब हम तो चलित है, लेकिन अपने अपने मेहरुअन पर ध्यान रखो, यहर वहर ध्यान ना भटके। और भैया, आप लोगन से निवेदन है कि हमार वीडियो जरूर देखो, सब्सक्राइब करो और लाइक करो, कमेंट करो और साथ अपने नाते बाते हित मित्र का हमार वीडियो शेयर करो, पसंद आवे जैसे सबका।